हाँ। हाँ भैया, सब सुने होब्या कि जब ओखरी मूड़ दिहे त पहरुआ गिनती ना है। ओखरी का होत है, पहरुआ का होत है, अगर केउ न देखे हुआ तो हम आज देखावत है। ई जौन हमरे सामने गोल गोल बड़ा देखात बा, इहो है ओखरी। और एका कही जात पहरुआ। पहरुआ, ई जिम में जौन डंबल रखा रहत है ना, डंबल जौन रखा रहत है, डंबल जैसन है। आप समझा कि घरेलू जौन जिम रहा मेहरारून के, वो इहे रहा है। इतनी ज्यादा एक्सरसाइज होत रही। एमा देखा, एक गड्ढा है, गड़हुला, और एमा धान धई के यही से कूट जात रहा, एका सेम कही जात है। सेम मेटल धातु के बना होत है और यही से कूट जात है। और अकवा वाला एक जौन सिरा है, किनारा, जौन हूरा बा, ये हूरा से मटर खून जात रही, खून जात रही, कूट ना जात रही। हरी मटर। खड़ी मटर, हरी मटर और खड़ी मटर यही में डार के कूट जात रहा, वही से निमोना बने। शादी ब्याह में, एक फंक्शन में भी। शादी ब्याह में, फंक्शन में एक रस्म के अंदर आवत है यहाँ। हाँ, एक रस्म होत है शादी ब्याह में, वहू में धान कूटा जात है। कौन रस्म होत है? धनकुट्टी। कब होत है के ई? तेलवाई। तेलवाई के दिन धनकुट्टी रस्म होत है, वो कूट जात है। अच्छा, तो आज सबका अच्छी तरह समझ में आई गए कि ओखरी में मूड़ दिए पे पहरुआ गिनती ना होत है, एकर का मतलब होत है। इसे दनादन मार जा। हाँ, आप समझो कि बेस्ट एक्सरसाइज।